वह आ जइबे बाटे। तो यही नाते ललकी आज हमरे लोग का हमें दखिना के पार्टी देत बा। लेकिन का करी बहिनी, अब हमरे कहूँ से बनवारी आवत होइहैं, अब पहुँचते उनके आवे जून होइ गए बा, पहुँचते 72 काम गिनइहैं। अब दहिजरू पूत बनवारी अउते होइहैं, और वही तो पक्का है कि हमें जाए ना दीहैं। हम केतना दिमाग लगाई, एको दिमगवा में बैठत नाई बाटे, का करी, कौन जुगाड़ लगाई। ई तो पक्का बा बनवरिया हमें जाए नाई दी। चाहे जौन हो, आज हम तो आपन मुर्गा पार्टी तो छोड़ब नाई, चाहे जौन करी आज बनवारी। अरे हे, अबही का है हमरे दिमगवा में एक ठू जुगाड़, एक ठू आइडिया है, बम्पर आइडिया हमरे दिमगवा में आ है। रुको ला, बनवारी लगा फोन करी तो देखी बनवरिया है कहाँ, तब जाई हम। हेलो, हेलो, ए झिनकू के बप्पा, हेलो। का हो रे, का हो मोटकी, का फोन लगाए है? ये चौराहा पे लालू दुकनिया बैठा तो हई। अबहीं घर से निकरत देर नाई भे, बेमतलब के का हरदम फोन करे रहत ही? रखो फोन, आइत बाय। अरे हे झिनकू के बप्पा, सुनो तनिका, तोहरे दीदी के घरा से फोन आए रहा और जल्दी से आओ, उनका तबीयत बहुत खराब बाटे और जल्दी आओ तो बहुत ज्यादा उनका सीरियस बाटे। सही बोलत है रे मोटकी, आज फोन आए रहा, हमें तो पता ही नहीं। हाँ झिनकू के बप्पा, हम सही कहित बा, गंगा माई कसम। घरा तो ना आयो, वैसे जाओ अपने दीदी के देख आओ, नहीं तो तोहरे दीदी कहिहैं कि मोटकी भौजी हमरे अपनाए लिहीं हमरे भैया का। जाओ वैसे देख आओ, तब आयो हीरा के घरे देख ओख के। अरे मोटकी, फिर तब अकेले रहबे, चोर उचक्का अइहैं, डर नाई लागत? बहुत डरात रहे थे पहले। का करी, जाइत बा, रहब अकेले, गोरू बछरू सब भैंस वैंस देखियो, चलायु खवायु, आराम से रहियो और थोड़ा संभर के रात बिरात सोयो। जाओ, जाओ झिनकू के बप्पा, तू जाओ देख के आओ, इतना सीरियस बाटी, हमार टेंशन छोड़ो, हमरे ललका दखिना बाटी, हम उन्हें ही बलाई लेबे सोवे ताई, और तू तनिको टेंशन ना करो, और जाओ देख के आओ, बहुत सीरियस बा जीजी के। अच्छा मोटकी, हम जाइत है, अब देखे थे। देखो भैया बहिनी, आज हमार आइडिया काम कई गए। और हमरे झिनकू के बप्पा चला गए। अब कहाँ बा, जाई देखियो का दखिनहिया के बलाई और जाई मुर्गा के पार्टी करी ललकी घरा, जम के मुर्गा खावा जाई आज हमरे लोग। दखिनाही, ए दखिनाही, दखिनहिया। का बड़की जिज्जी? ये भैंसिया कोयर चलावत रहन। अरे दखिनाही, आज ललकी बलाए रही मुर्गा पार्टी खरती। अरे जिज्जी, हाँ, भुलाई गए रहन कि वहाँ जाए के है। आज तो पार्टी रखे हैं मुर्गा बकरा का। कब से अगोरत बाटी, न मोटका जिज्जी आई, न दखिनहा आई। कब से हम मुर्गा परस के अगोरित बाटे। दोनों लोग अउती खात जाती और कुछ मजा आवत। उनके दोनों जने के पते नहीं बाटे। लाओ जल्दी से फोनवा लगाई, देखी कहाँ है। हेलो, हेलो, मोटका जिज्जी। अरे जिज्जी रुको, दखिनहियो फोन आवत बा, उठावे दियो ओकरा। हाँ ललका, हम आई गए ना, आवत बाटी, तू जल्दी से निकाल लियो थरिया मा मुर्गवा। हे ललका, लाओ जल्दी से बहिनी, हम रुक उक नाई पाइब। कौनो मेर अपने बनवारी का बहुत जुगाड़ लगाए के हम भेज पाएन है, और तब से शंका बाटे कि कहूँ हमरे बनवारी आए ना जाए। जब तक इनके सब हथवा धोवत ही, जब तक जाई घर में एक पैक मार ली, नाई तो हमार दिमाग उमाग काम नाई करी। जानत ही बहिनी, जब तक हम पैगवा मारे नाई, तब तक ही हमार जान ले जियरा लागत नाई, बेकार रहित है। बहिनी, अब पैग मारेन, अब दिमाग हमार काम करी। अउती हो ललका, आओ जल्दी, कहाँ रहि गयू? अरे जिज्जी, आइत है, रुक जाओ तिनका, यह हमार तबीयत खराब हो रही है, दवाई पियत रहन दीदी, रुक जाओ, आइत है। अरे हे दखिनहिया, ई जैसे कुछ शराब महकत बा। हमरे बनवारी ऐसे पियत है, वही मेर कुछ महकिया आवत बाटे। नाई जाने दीदी, एका पिए थकान, सब दुख, दर्द, सब खतम होइ जात है। दिमाग तो बहुत तेज चलत है। और एका एक प्रकार के जानत ही का हुआ, सोम रस जानो। अरे हे ललका बहिनी, तनिका दिहू, थोरे दिहू, हमरे लोग आज जान लियो कि चीखा हुआ का, चीखा खरते लीत बाटे, थोरे दिहू अपन सोम रसा। अरे हे ललका, दखिनहा लाओ, जब तोहरे दोनों जनी इतना पीछे परी है, तो लाओ तनिका पी ले। इतना सिफारिश करत बाटे, तो लाओ तीनों जनी मिलके पी लिया जाए। अरे ए दखिनहिया, ललकी, ई कान के से मुड़वा हमार सनसनात बाटे। ई कौन सोम रस पिया दिस भतार काटी दादा। ला मुर्गवा, लाओ ललकी, लाओ जल्दी मुर्गवा, लाओ खाए पी ली। ना ई खोपड़िया हमार सनन सनन होत बाटे, का जनी खाए पाई कि नाई खाए पाई। अरे बहिनी, हम नाई जानत रहन कि सोम रस पियाए के, नाई जानत रहन बहिनी, ई सोम रस पी पियन के लोग हमार घरा खनियाए दी हैं। इतना तो आज मोटकी जिज्जी इतना खाए लिही, का बताई। जाओ मोटका जिज्जी, अब जाओ तोहरे लोग, नाई हमरे मनसेधू आवत होइहैं, तो जान ली कि हमारी इज्जत उतार दी है आज। चलो, चलो, चलो जिज्जी, चलो कौनो मेर लेकिन जमीनिया जैसे अगवा गड्ढा देखात बा जिज्जी। हाँ बहिनी, चलो कौनो मेर गिरत परत अपने घरा पहुँचो, नहीं अब हमरे बनवारी आवत हइहैं।